नमस्कार दोस्तों, स्वागत है आप सबका बकचोद न्यूज में। आज हम लोग फिर आ गए हैं गन्नवा के खेत में रिपोर्टिंग करने के लिए। आज देखते हैं, ये गन्नवा का खेत है हमरे। अरे यार, ये गन्नवा के खेत में इतना हलचल कैसे हो रहा है? कैमरामैन दिखाओ, क्या हलचल मचा हुआ है यार ये गन्नवा के खेत में। चलिए आइए देखते हैं दोस्तों, इस गन्नवा के खेत में क्या हलचल मचा हुआ है। कहीं कोई घुसड़ू मुसड़ू तो नहीं कर रहा है कैमरामैन? अरे हम कैमरा चलाए कि ये कुल देखे आई रे, चल सारे आगे। आज जगह में जगह है दोस्तों, आइए दिखाते हैं गन्नवा के खेत में क्या हो रहा है। अरे ये देखिए दोस्तों, ये बैठे हुए दो नन्हे नन्हे सरताज यहाँ बैठे हुए हैं, बीड़ी पी रहे हैं ये लोग दोस्तों। अरे यार रिपोर्टर, हियाँ गन्नवा के बाहर रिपोर्टिंग करे चला है राजू। अरे यार देखिए दोस्तों, ये मेरा काम है गलत और सही चीजों को दिखाना, अच्छी बुरी चीजों को बताना, ये मेरा काम है। और ये नन्हे मुन्ने बच्चों से थोड़ा बात करते हैं। चलिए, आइए थोड़ा बाहर चलते हैं, थोड़ा बतलाएंगे आप लोगों से। आइए तो, आइए, आइए, आइए। चलिए, चलिए, चलिए। तो दोस्तों, ये हम लोगों को मिल गए हैं वो दो बीड़ीबाज लौंडे, और इन लौंडों से अब थोड़ी देर बातचीत करेंगे और देखते हैं ये लौंडे हम लोगों को क्या बताते हैं। अरे यार, ये सारे गन्नवा में बीड़िया पिए चला गए। अच्छा, तो ये एक बात बताओ भैया, अभी ढंग से दाढ़ी मोछ तो ना आए तोहरे सबके, और बीड़ी पिए लाग्यो। कितना दिन से पियत है? 3 महीना से। 3 महीना से? हाँ। अरे पियत तू है, टीबी हमरे होई गेला। 3 महीना से के सिखाइस तू है बीड़िया पिए? चच्चा हमरे। चच्चा? अबे चच्चा चतुर चालाक चूतिया चच्चा है का? अरे चूतिया चच्चा नहीं, समझदार चच्चा हैं हमरे। चच्चा तोरे समझदार हैं? हाँ। और तुम्हें बीड़ी पिए सिखाए दिन? हाँ। अरे वाह, शाबाश, शाबाश। ऐसे चच्चा को भैया सलाम बोलना चाहिए, ऐसे चच्चा को राम राम बोलना चाहिए, ऐसे चच्चा को बहुत सारा सलूट देना चाहिए जो भतीजे को ही बीड़ी पीना सिखाते हैं साले। अच्छा, एक बात बताओ, ई कौन है? हमें चच्चा का लड़का है ये। ये उसी चच्चा का लड़का है जो तुमको बीड़ी पीना सिखाया? हाँ, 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 उसी का। अच्छा, और तुम इसको पीना सिखा रहे हो? इसको पीना सिखा रहे हैं, तो इसमें गलत क्या है? नहीं, नहीं, तुम तो बहुत अच्छा काम कर रहे हो यार, तुम चड्डी फाड़ के बदला ले रहे हो। कहाँ रिपोर्टर चड्डी फाड़ बा? पगलान है का राजू तू? कहाँ चड्डी फाड़ बा? अरे ठीक है यार। अच्छा एक बात बताओ, तुमको बीड़ी, कैसे पीते हो बीड़ी? अरे गांड से पीते हैं, मुंह से पीते हैं बीड़ी। अरे सारे बड़े बदतमीज हो बे। बीड़ी का असर इसको ज्यादा हो गया है। कितना दिन से ये पी रहा है? अरे तुम ऐसे सवाल ही पूछ रहे हो, बीड़ी किससे पिया जाता था? मुंह से पिया जाता, कोई गांड से थोड़ी पिएगा राजू। अरे भैया, रिपोर्टर को बीड़ी पिया एक ना। ए, हट! हम बीड़ी पीते हैं कभी कभी, लेकिन ऐसे थोड़ी खुलेआम पीते हैं। अब बीड़ी उड़ी पीना बंद कर दो बे। ऐसे चच्चा को तो भैया क्या करना चाहिए, कमेंट करके बताओ। अगर मिल जाए चच्चा तो क्या पेलने क्या?